हड्डी पसली दिखात है। हमार सब पैर दिखाई चाहे, एकर हड्डी दिखाता। त ई इंसान है? इंसान है। दूध सूध पिए के मिलते ना आवे, सिक्स पैक एकरे हम सोचे रहे होते। एकर दाम लगावा, बेचा एकर, बनावे का मिले सारे के। कौन व्यापारी बोलाई जौन अच्छा दाम दे दे पड़ी हमरे। मंगरू बुलाए लिया बा, देखा, देही नहीं तो लोग चार लाठी मार भगाए देंगे से। अरे यार, पड़ियो है यार, इतना भूसा डालब सरवा ई। तू किलनी निकाला, हम परचाय है ने, निकाला किलनी तू। आवा, पाड़ी, होए रे। ए, पड़िए सरवा, ज्यादा बौरान बका सरवा। ओए रे, ओए, रुक जे रे, रुक, रुक। अरे, पाड़ी के सेवा खइबे, तबे न मेवा खइबे। ओए, खइबे। हथवा एकदम गंधाई लगा, ऐसु है, ऐसु है, ऐसु है। नहीं, तू रहे दे, हमारा मन बिगाड़े क्या? अरे, का हो बिजादर? देखा, तोरे लिए इतना सेवा करत है, इतना पूरा ना जाई हो। हाँ हो, दोनों बाप पूत ये गई है भाई, ठीक ही हुआ कि और कुछ करत जाबा जिंदगी में। आई दे दे, फ्लैट दे दे, बिजनेस कर ले, हाँ, दे दे। अपने बेटवा के शादी करबक नाई? ई बेटवा है ना हमार? हाँ, तब के है? अरे, हम इनकर बेटवा है। हाँ? No, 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 no. हाँ यार, तू हो यार, अब देखा। हम का सोची, तू ही इनकर बेटवा है। अच्छा, चला, ठीक बा। बताओ, अब शादी करबा तू आपन? अरे, मरबा का? तू देखे है कि ऐसी भाग गया है? कहो, बताओ, अपने बेटवा के शादी करोगे? हाँ यार, शादी होए हमरे बेटवा के। अच्छा, काफी ज्यादा साल हो जात बाटे एक नाते तुमसे। 80-82 साल डाका ता सुनत है हम। नहीं, 80-82 नहीं, 102, 102 साल हो गया बा। 3 साल के लड़की देखे ही करबा शादी है। काऊ कबाड़ जियाए है? ई कबाड़ कबाड़ ना राजू, शेर है मेरा, शेर। शेर है। एकदम नस होई गई। इधर, इधर से चल, इधर। बछवा जियाए या बछिया जियाए तो दूधो दे मेरा बेटा कुछ नहीं खाता, चल। No, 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 no. एक ड्रम ना, तू काबा कई ड्रम देत है। मेरा बेटा घास फूस खाता है। No, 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 no. घास फूस पियत है? नहीं, पियत नहीं, खात राजू। अच्छा, हम का सोची पियत है। तो घास फूस तो है, ओमे जूस मिला के दे दी, पिए भी तब दे। बतावा, करबा कि ना बियाह? फाइनल कर ले, लड़की हाँ यार। करबै, करबै, जरूर करबै। हाँ? जरूर करबै। करिए ना हो, करिए के बाद लड़की है। अरे होई जाए राजू, करिए रहे चाहे गोर करे बियाह, मतलब ए, यूज करिए रहे। अरे होई गे, होई गे, होई गे। डमरू लिया के धर दिए राजू, करे मतलब। तो ये कमो करत जाबे, कोनो आगे करत जाबे, तब बताओ, बातचीत करी। ए! हेलीकॉप्टर चलाई थे। ए बाबा। हमारा बेटा हेलीकॉप्टर चलाता है। ए जा बाप, ए जा, ए जा, हेलीकॉप्टर के चाबी लेते होता, ए जा, ए जा, हेलीकॉप्टर जा रची, जा, यहाँ तेल भरा जा, जा, शांत हो जा, शांत हो जा। हेलीकॉप्टर रोक, मुँह कैसन बा? देखे हमारे है ये पड़ियो मत बा देखत है। भैया। No, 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 no. ए, सुंदर ना, तू कहबा बहुत सुंदर बा, 60,000 के बेचाए, कौनो व्यापारी यहीं तो 2000 एकर ना दे। ए, व्यापारी कहता है, ये हमार धन्नो है, पूछ ले। धन्नो ना है। एकर इतना दाम लागे, इतना दाम लागे, ले वाले पहले एक बार सोचे। अच्छा, वाह, भाई। सारे। नालायक बेटवा भाई, एक बेटवा कुल नालायक है सारे। अरे भाई विराट, का भाई ऐसी करबा बापे के तू भी। तो बस कही जाए। ये मारे के नालायक बेटवा बा। अब का? आई तो बस साथ में एकर एक रहा तो एकर नालायक रहा, तोरे ना आए। पागल है सर, कबहुँ मारा ना, एक रहा दुलार रहा। अरे हमार बेटवा जहाजे पे जात है। No, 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 no. हे, हमरे बेटवा के जिन मारे, हमरा देखा, देखा, देखा। हमरे बेटवा के जिन मारे यार, ऐसे, एक बेटवा ऐसे रोबा है भाई, भाई रोबा है, रोबा है भाई। ये बा, आई तो बात है, आई जाओ पाड़ी, आई जाओ।